चाची के माई भीख दे दे। एक एक जने रोज पहुंचे रही है, उनका साथ जब लाख कटी भी नहीं समय तो एक एक जने रोज पहुंचे रही है, अलग। दे चाची के माई, हम कहत है भिखी दे दे, कहाँ केस कहत हो? आज तीन दिन खाए के ना, रोज इनका साथ के धरा रहत है, पहुंचे रही है। 3 दिन खाए बा बाटे, चाची के माई। 3 दिन ना, 4 दिन खाए बा, बैठा लेके। का रे, तोरे चाची ना दिखाते हैं आजकल, का बा? का, यहाँ आई गई। आवा, बैठे, आवा। बैठे चाची। का करता अनीश? कुछ ना, गाना गावत आ। सुनाओ, सुनाओ तो। सुनाओ काका। ये बहुत गाना ना सुनता। नहीं सुनाई है, नहीं सुना। हम तो गाइन नहीं पाए। चाची, कहा था अपना दीदी बियाह करा, कहा थे, का करे कराई? रे? हाँ। उनके दीदी से बियाह करवा? हाँ। हाँ, सही रही। लेकिन इनकी दीदी बड़ी कई लोगों पटक मारे लगी, तब का करूँ? इनकरे, इनकरे। हाँ? और काका? बोला। चाची ने का कहा चल रही? एक तो लागत बर्बाद हो जाए, ना पढ़े, ना लिखे, कैसे ऐसे बोला। मार तू काहे ने का? के कहीं सीखा है, के का बियाह कराओगे? काका के हमारा दीदी बियाह कइले, हम खाली गटइयो में के। गटइयो में के? हाँ। तब का, जब तू ही कहे है, तब का? पगला गया बहुत ज्यादा, बहुत सिखत पड़त वैसे। पढ़ा लिखे इतना ज्यादा पगलाना है? नहीं कहे। इनका मारा, एक पटक मारा। कहे नहीं? ते बियाह करे लायक है? हम मंगलसूत्र हम दवा दिए बस। मंगलसूत्र लेता, कान पकड़ के उठा बैठा। देखा कैसे करके देखा। तो सही से उठा। और कैसे उठ गया था? बहुत ज्यादा है या सुन थे। ये बहुत बदमाश होई बे। पढ़ाई लिखे के ना है नहीं का। अरे गंदी बात सीखा जिन, पढ़ा सा ना, बहुत ही मारा। ए, नहीं कहे रे। आ जाता ना अपने काकी के पहले। तोरे भाई के? जा। ए, बैठे रहबा, जाबा कतौ उठ के? खेले खेले जाबा? नहीं। जा उठ के यार, बतिया दे वहाँ सब कुछ। जाता ना। जा उठा तू। कनवा मूल लेता है। ना है, कनवा जिन मूल, जा उठा। ना है। जा। हम ना जाए। बैठे रहा, कौन तार हाथ से करे? ए, कैसे बतिया जेबे? आए तो का बड़ा बतिया है का आपके घरे में? ऐसे बैठे रहता हुआ बतिया। जेबे उठ खेल। जा खेल जाओ। जा खेल जाओ। ठीक। और बताओ का हाल चाल बा? और बताओ, नहीं है कुछ हाल चाल। का नैहरे के हाल चाल, कहाँ तोरा नैहरे के हाल चाल के याद आई है? अरे कुछ सखी सहेलरी, यार दोस्त। हमारे सखी सहेलरी बहुत जने रहे। हाँ, कई सहेली रही तोरे? क्या? अरे केहू पटाए उटाए रहो ना? अरे हम पटाए, अरे हमार सहेलिये रहन। अरे सहेलिये के ना कहत है। हाँ। दूसरे केहू के यार। लागत तब तू पटा रहा का? हम तो ना पटा रहे, पूछत है अब तुमसे। पूछते हैं ना, हम तो ना के पटा रहे। लागत है पटाए हो, बतावा भले ना। जाना हम गाय भैंस है, क्या लागत? अरे लागत है। ई कौन भाषा है, लागत? हमें लागत चक्कर रहा केहू से, बतावा चाहो जिन बतावा। तोर ज्यादा और तोर तहरे चक्कर रहा हो, तो पूछे था। नहीं, बा तो चक्कर, हमें तो शंका बा। मारे नैहरे में ई सब ना चलत, मार बाप भाई बहुत खराब है, समझो? हमें शंका बा। चलो, शंका बतरा है जा। मेहरारू के भेद केहू जान ना सकत। आ कहाँ मनसेधू भेद केहू जान पावत है, मनसेधू। तिरिया चरित्रम दइये न जानम। अरे। इनकर भगवान ना पता लगाए पर मनई कुछ ना है। हाँ, सही कहा था, लेकिन मनसेधू को है हाल मेहरारू ज्यादा। मनसेधू कई कई है कुछ, बताई है कुछ। मनसेधू इतना गड़बड़ ना है, मेहरारू ज्यादा गड़बड़ होत। हाँ, तो सही है ना। तो सही कहा। देखत है ने हम। के के देखा? बहुत देखत है। तोहरा दिखाई जाए। हाँ, चला ठीक, जब दिखाए तो। जब समझ में आए तब बताए। हाँ, ठीक बताया। बा शंका। हाँ, ठीक, शंका बात हो, अपन शंका जान मिट जाए, तो बताइए। चला ठीक बा। बहुत नया नया गाना ट्रेंडिंग में आए हुए हैं। का करता है ये मोबाइल ही देखबा? का करी भौजी? तो कौनो काम धंधा नहीं? कुछ ना करे के रात हमका बैठ मोबाइल ही चलाए ले। देखा था कमाए के आप दोनों परानी मारू हाँ, तो कसे कौनो कामे धंधा नहीं, घूमने घूमत आ गया। अरे भैया कहबे न करबू कमाए के अबे तो हम कमाए लायक थोड़ी भाई। आई तू अब लड़के लागा कि कमाई लायक ना रहा। अब हमहू घरे बैठे है, भाइयो का जात ना जात हन कमाए। उनहू बैठ ना जात हन, तो का सोचे के चाही? अरे तो बड़ा भाई, एकर माने घरे बैठे रहा, हम चली कमाई। काहे ना कमात हन? तो इन्हें मोबाइल चलावत हन बैठे। जा देखा खेत में खटत हन। खेते में ना देखी थे, कितना खेते में खट देत हैं। खाली बकवास करे के बस वो मोबाइल ले बैठे हैं, कौनो काम के ना। तब का चाहत हो तू, का करी हम बतावा? जा कौनो काम धंधा करबा कि बैठे रहबा? का करी तब बतावा? जा कौनो काम हम कर लेता। बैठी न रहा देब, हरदम का को जा काम काम ला, या मोबाइल पकड़ा हम जात है। एक दाएं बैठा हूँ ना देत जावा क्यों? चाची के माए भीख दे दे। एक एक जने रोज पंक्चर अइहैं, हमका साइकिल ला कटी बिनी समय एक एक जने रोज पंक्चर अइहैं, का लगे। दे चाची के माए हम कहत है बिकी, दे दे, काहे केस करत हो? आज तीन दिन खाए के ना, रोज हमका साइकिल धरा रहत है, पंक्चर अइहैं। 3 दिन खाए बा बाटे, चाची के माई। 3 दिन ना, 4 दिन खाए बा, बैठा लेके आओ। लेके आओ। हे राम, जहाँ जाए चार बात, हमार किस्मत ही फूटी भी। हे मरी माई। अरे चाची के माई कहाँ गऊ हो? इतना लागत मिले वाला कुछ बा नहीं। अरे चार जना पंक्चर नहीं, हमका सब एक दिन धरे खोद हो जाओ खेते बाड़ी में। लग जा। ई का कर, हम पैसा के चक्कर में है, हमका ई का कर, हम कहाँ बोला, हम कहाँ बनाओ? पैसा ना, कौन सा तो ऊपर धर ले, ले, खोल ले ना, जा निकल। अरे, का बताई, चल, ठीक बा, जवन बा बढ़िया बा। जा, जा। भगवान भला करे। बैठ, बैठ, नीचे बैठ। भिखारी सारे, वीआईपी आदमी सामने आके बैठे थे खटिया पे। हाँ? कहता नाइन भैया, हम बैठ के गलती हो गई। नीचे बैठ, आराम से बैठ। का भाई, ठेल दी, हम बैठ लेन। अरे, खटियो बैठक जाए तो का? हम ना जानत रहे भैया। हाँ, का चाहिए था के? चाचा, आपन मेहरारू दे दे। हमार मेहरारू लेबे त? हाँ, आपन मेहरारू। अरे? तोहका ना जनात बा, हम भिखारी में भीख मांगे आई। तब का मेहरारू मांगत है? मेहरारू ने मुंह से निकल जात, ना जानता। चला, भीख चाही? हाँ, दा। कहाँ गऊ हो? कहाँ गऊ हो? ओए, देखा भिखारी आए, भीख दे दे। अरे देखा, भीख मांगे आए हुए। अब समझ में आए, कुछ चक्कर तो बा। ला। का रे भिखरिया वारी, का लखत? ओहो, अब समझ में आ चक्कर। ससुर, भीख मांगता है, हाँ? माल बताया, हाँ? तोहों को मारा है एक बार।